परधनिया आवत है। अब सोचत ही दीपावलिया के मिठइया पूरे मोहल्लवा गउना में बँटवाइ दीत। कम से कम मनइवा एका त सोचें कि जौना प्रधान जी मिठाई बँटवाए रहे, नाही वोटवे माँगे जाब त सब हमका उल्टा सीधा फिर कहिहैं। झगरू, कहाँ गया हो? ए झगरू, हियाँ आओ तो। का है प्रधान जी, कौनो बात या काहे टाइम का बुलावत हो? तू बाजार चला जाओ और जाओ उनके हलवाई खिया से कहि दियो कि प्रधान जी हमका भेजे हैं, जितनी मिठाई लागे पूरे गाँव में, मोहल्ला में सारा बँटवाइ दियो तो। ठीक है, पैसा वैसा का कहब उनसे हम? जा हमका बताइ देहो, हमार नाव लइके हमका बताइ देहो कि प्रधान जी भेजे हैं। वे हमका अच्छी तरह से जानत है, जितने की मिठाई लागे सब लइ आयो, हम संझा के जाब सब पैसा दइ दियब। तू जाओ सीधे हमार नाव बताइ देहो बस। ठीक है प्रधान जी, जात ही, आज हम संझा के सारा गाँव में मिठाई हम बँटवाइ दी। आज संझा के हम मिठाई लइके सबके घरे जाबे, सबके घरे जाबे और सबका ऐसे आपन बताइ देब कि हमहिन अबकी प्रधानिया में खड़ा हुअत ही और वोटवा हमहिन के दिहियो। भौजी, ए भौजी, कहाँ बाटू? का करती है भौजी? के आए गोहरावत है? आवत है, काम में बूते में बाझी रहन है। अरे प्रधान जी, तू आवा हो, आओ बैठो, आओ खटिया पे बैठो, पानी पत्ता कुछ पियो। का हाल चाल है? कुछो ना है भौजी, ऐसे चला आवा रहन घूमे टहरे, सोचेन बहुत दिन होइगा देखेन नाय, जाई ऐसे हाल चाल लइ आई। और प्रधानी ठीक ही है? तोहार अम्मा अरे भले हैं भैया? यही प्रधानिया में खड़ा हुअत ही, अब कहेन जाई भौजी अर से मिली आई किंची, अब बताइ दी कि अबकी प्रधानिया में लड़त ही। लड़ो का भा भैया, वोटवा तो देबे करबे, का तुमका छोड़ के दूसरे के थोड़ो दिए जाबे? वोटवा हमार सारा पूरा परिवार, सारा वोटवा तोहरे घरे जात भैया। अच्छा खड़ा हो, आओ बैठो, आओ पानी पत्ता पी लियो तो फिर जाओ। जाई हम पनिया लइ आई, बैठो आओ खटियो पे, कब से खड़ा हो। झगरू, लइ आई मिठइया? ला यहीं रख दिया। हाँ प्रधान जी, लइ आएन, कहाँ रखी? ला यहीं मेजिया पे रख दिया। कुलिन होइगा है, एक गाँव और बचा है बस। अबहीं केतना डिब्बा होए? अबहीं 50-50 डिब्बा बचा है प्रधान जी, कम परे तो और मंगवा लीन जाए। चलो ठीक है, चलो हम आवत है अब्बे। ले प्रधान जी, पानी वानी पियो। पियास नाहीं लागी है भौजी, भैया कहाँ है, देखात नाहीं न? वही तो हियाँ कहाँ रहत है भैया, गाँव में नाहीं रहत है, शहर में रहत है। अच्छा ठीक है, अब प्रधानिया में हमइन खड़ा ही, अब सबही हमइन के वोटवा दिहु, एक बार फिर जिताइ के देखो। हर बरिया त यही हुअत भैया, जय प्रधान आवत है तय जने कहत है कि जौन है हमइन का वोट दिहु, जौन कहबू वह करबे, और जौन है जौने चीज के मतलब लागे जरूरत पड़े हमसे बतायू, और जीते के बाद भैया केहू ना देखाई पड़ते। यस ना कहा भौजी, अरे तुहें चाहे जब संझा सवेरे दोपहरे जब जरूरत लागे तब हमरे लगे तू फोन कइ दिहु, चाहे जथुआ के मतलब लागे तुरंत हमरे लगे फोन करियो, हम तुरंत हाजिर रही तोहरी सबही के ताईं। अरे तोहरे न बतिया ना कहत ही भैया, तोहरे ऊपर तो भरोसा हमका हइये है। अरे भरोसा है भौजी, त अबकी बार हमहू के जिताए के देख लियो। अब गर्ज परी है, त आवा है गोड़े गिरत है हमरे। अब जीते के बाद 5 साल गोड़े हमरे सबसे गिरवइहैं। कुछु कहतिया भौजी, हम सुनेन नाय। अच्छा चलत ही भौजी, फिर सबही भुलायो ना, वोटवा हमइन के दियो। लिया भौजी मिठाई, दीपावलिया के पूरे मोहल्ला भरे में बँटवाइ दियत ही। अरे एके कौन जरूरत रही भैया, तू काहे के परेशान भयो, काहे के लइके आए हो? एमा परेशानी वाली कौन बात है भौजी, यही बहाने गाँव देश में घूम टहल लेन। लावा, जब पूरे मोहल्ला में गाँव बँटवावत हा तो लावा लिया भैया हम। चला फिर ठीक है भौजी, चलत ही हैं। हाँ, जा भैया फिर। कई दाएं अबकी हमका जिताए के देखो, देख लियो हमहू का। अच्छा फिर अब जात ही, नमस्ते भौजी।